हाँ, मार, मार, तनी और तेज मार, लहाए रहो। अच्छा। हाँ, लहाए रहो, लहाए रहो। अइसन तो ग्राहक पेल के बनी ही, अइसन तो दुकनिया चले। हाँ? का करत है? तू रोज चलावा ना। अइसन तो तोका रोज चटर पटर बनाए खियाउब डार्लिंग, रतिया के लिए आए के, समझे? बात समझा करा, काम जौन करत यहाँ मन लगाए के करा, जौन कहबू ओका देवाउब। गहना गुरिया के दिक्कत जिन लो, कमाबे तबे देवाई पाउब, ठीक बा? लगी रहा, काम करा चपक के। ऐसे बताई ना, मन तो करत बा एक मेहरारू तोहरी तरह खेव लिया ली। सही में? एकदम तोका झूठ ना बोलत है, सही बतावत है। पहले तू हमका बैठाए खिया तो खेव लेगा। मतलब चापत नहीं आया तीन टाठी, बिना चपाए तो कहीं बैठाए ही का? तब ठीक बा, ऐसे बैठी रहबे। संझा, सबेरे, दुपहरे नाश्ता पेलत या, दुपहरे दू समोसा, चार समोसा, आ खानो पेलत या, और का लेबू? काहे ना खाई, जितना खात है उतना करत है, ठीक है? अरे करत या काम का सुनावत या, जैसे तोहार बतिया जौन बोलिए तोहार बा, काम कहत है। अच्छा। हाँ। तो फिर ले आई, दिखाई दे तो। अरे हमार महारानी, तोहार गोड़वा हम पकड़ लेब, कमवा करा, ओनहन कबे दू दू जोड़ा बनवई बा। नहीं, तू पहले मेहरारू ले आई कहूबा, तबे हम काम करब। अरे बैली है का रे पूरा? ग्राहकवन टूट जाई, दुकनिया बंद होइ जाए। ओके तू संभाला, हम ना संभाला। अरे हम तो एकदम झरा झंड होइ जाब रे, कौनो काम का ना रह जाबे। ए, ए, तोहार गोड़ पकड़, कपड़वा सिया। हम ना सियब, एक काम ना करब। सुना, सुना। जब तक के तू दूसर मेहरारू लइके हमरे सामने ना आउबा। मतलब कहि दे है, तो तोका खराब लग गा, का लग गवा, का बतावा? हाँ। अच्छा रहा, सुन, सुन, देखावा, तू हमरे रहते हुए केहू और के लिए आएगा। अरे पगली बतिया सुनबे, शाम के तोका हम मंचूरियन, चाउमीन, राइस लिया खियाऊ। हम ना खाब। अब उ का लेबे तय? काम कर बस, हम कुछ ना जान। तू हमके सौतीन लइके आउबा, हमरे रहते हुए तू लइके आया तो बताई थी तो। एकदम पगलाए उगलाए के यह कहत है। हम मजाक कर दिए तोका खराब लग गवा, सीरियस काहे लेत है ते बतिये? हे। हम उ जाते ही चली जब नइहरे ना रहा। फिर हमार का होए? अरे हमरे दुकनिया का होए? हमसे का मतलब है? हमसे का? अरे हम अकेल का करब रे, का बतउबे? हम कुछ नहीं जानी। तोहार गोड़ पकड़ा थे, कमवा करा, जवन गलती हुई क्षमा कर, तू महारानी कमवा कर, तू बस ये हम कुछ नहीं जानी। ए भौजी। का है यो? तई हम ये बनत तो? ई सब हम नाही बनाई। हाँ, तब के बनवत? हमरे बहनइन करियऊ बनई है, हमार भतरू। अच्छा। ला भाई, ये बनत तो का? चुप रे। का बोलू? फिर से बोला। का बोलू? का बोले है? तनी प्यार से। जौने लायक है, उहे बोला थी, तू हमरे रहते हुए सौतीन नहीं होगा, तो हम तोके प्यार से बोला। तनी प्यार से बोला कर रे, इतनी इज्जत नहीं करते तै। देखो भैया। या, हाय। अरे यार, हियाँ कहाँ घुसरा चलावत है यार, काउंटरवा गगवा देखी। देखी तो। ये आई है। ई पेड़े पे घिस्सी मारत रहा कहाँ यार? हाँ, चढ़त रहे आम तोड़े। बहुत खतरनाक फारे है। सिया जाई नहीं भैया? सी देब यार, कॉफी तिहाई में सियब काहे ना? यही खाए तोहरे लगे आए हैं। बहुत बेकार फारे ना, तू बैठे ना दरे में ना बात ही पे। दा यार, तू उसी ना सियाई पाए। हम भौजी सियाई लेते। ए भौजी, ले है से तनी तू है। अरे यार, ए। डाले है, कहाँ दर्रत रहे आप? आमे पेड़ चढ़त रहे, आम तोरे फट गयो बा। तेका उतार के चढ़ी गयो होता। अरे नंगाई चढ़े का ऐसी बोलत यह बतावत देखत है भाई, ये कैसे बोलत है? ले आओ बना। अरे सीधे, सीधे, सीधे। ए भैया, तनी पिछवा काहे सटा जात है, तनी पीछे। अरे का सटा जात है यार, तनी सिया चला जात है। हाँ, सिया। हाँ भौजी, हाँ, ऐसे नहीं, हाँ। ए, अरे सारे, ए, ग्राहक का इज्जत करते, कहाँ पे लिया चला जाता हूँ? कहाँ पे लिया चला नहीं रे, ए, ए, नहीं, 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 हम ना सिया, नहीं, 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 जिन सिया। ले सारे पकड़ा अपन कपड़ा, पक, सारे। काहे यार, पैसा नहीं देबे का? पे लिया चला जाता, अपने हियाँ रहा, फिर हियाँ सारे मेघा तरह सारे खुसकत, खुसकत, सारे हुआँ चला जाता है। ऐसन करबा ग्राहक से तू? अरे ग्राहक तोरे से बहुत ग्राहक आवत है, ग्राहक से हमार कुछ नहीं उखड़े। बताओ। जाए दो। तोहरे नखी नोखी ना मेरा, तोसे अच्छी मेहरारू लिए हुए। का कहे रे सारे? का कहे? अब आगे आके हम काम कर रहा। हाँ, जा सिया ले, जा हट गया। देखा तहा, इतना बड़े, बड़ा अंधेर मचाए दे हैं यहाँ कि पूरा हमरे जगहिये पूरा ईंटा गाड़ देहेन। इनका मेहर भतार के हम बताई था। देखा था, डारा ओरा सब लटकाए दे हैं, जितना पानी चुए सब हमरे काम चुआई, अपने काम चुआवा ससुर हरे। आवा देख, काहे बड़े टेंशन लेता है, बस थमा रहा। हमरो बेटवा आ जाए तब तोहका से हम बताई था, जौन तुसे बौराई गया हा। पूरा हमार एकदम हियाँ दुआर हमार देखा था, ऐसन दुआर एकदम बित्ता भरा कइ दे हैं। ससुर का नाती, देखा, देखा साले के, ई झगड़ा पुतारू होइ गवा बा, हाँ? झगड़ा पुतारू होइ गवा बा। ई साला आज एका जोड़े से, आज अबहीं ताजा आटा जोड़े से, अबहीं हम सोई गए थी, जाए के साला जोड़ दे। झगड़ा परे उतारू होइ गयो बाटे, पता नहीं का करवइया बाटे एकरी ऐसी तैसी में। अब हम बढ़ जाता है बुढ़वा, ना तो इनका ससुर हरन गलिया में हम ये लठिया डाल देत, मर जाते ना ललाई ललाई। आवाज दे। यही में सारे तोहका मार के दफन कइ देब हम। समझे ना कैसे तोरे का? तो ससुर का नाती है, हमारे कान जोड़े का है? अरे अपने कान जोड़ा, ससुर का नाती है। अच्छा भैया, तोहरे दिन हिम्मत है कि तोहरा ही आई है? अरे तो ससुर हमारे कान जोड़े मेरे, हाँ? कैसे हाँ? तोहार? या हियाँ तक रहन ससुर के नाती, हियाँ तक हमार रहन ही। कैसे तोहरा का बतौबा? हाँ? कैसे तोहरा? कैसे रहन जब बंटवारा करे रहे हैं? बंटवारा करे रहा यार, हमार हियाँ तक आइबे, ठीक बा? तै नाम करा रहा ससुर के नाती, हमारे आगे का पैदा हियाँ तक तोहार रहन ही। भले ना पैदा ही, हमारे हाँ। बाबू सब बताए हैं, ठीक बा? का बताए रहन बे तो का बता बाबू? तू? गाल बाग के तोहार बाबू मर गया ससुर के नाती, और हियाँ तक तोहका बढ़ा के चला गया नहीं। तब बहुत तोहक मुआई देब, हियाँ दफन कर देब, हम जान ला। अच्छा, जा, जा, मर जा बा। बुढ़ाई एकदम पेल दे, मर जा। अरे बाप रे, अरे बाप रे, ससुर के लतिया मार डाल। मुना में ईंटा मार गिरावैया। मारे मेरे लगे, हाँ, हमका अकेल पाए, हाथ जा, मार ला। उखाड़, उखाड़ ला, जा। उखाड़ का नहीं? जा। जब उखाड़ा के समय आया, तब बताओ तो काम। का बताऊ बे? बता जाता ही। बुढ़ाई अवस्था यार, टेढ़ होई चलही। बुढ़ाई अवस्था, बुढ़ापा समझ के तू हमका मरता ही जा। हमारा बेटवा आ जाए ना, तब तो राम कर दिया, बधिया छटवाई था। तो जब बेटवा रहे, तबे इतना बकैती करा, काहे अकेल बकैती करई चला है? तब फिर काहे मेरे जोड़ा थे बेतई? हाँ? मतलब हमार जहाँ तक जगह हुए ना जोड़ब हम। एक बताऊ बा तू, जहाँ हमार जगह, हाँ। धकिया तो जिन। अरे दादा। धकिया जिन। अब भाई हम भाषा का शब्द निकाल ही लगावे, हम जान ला ठेलता ही यही। हाँ। हाँ। आ यह तोरा ही तू हमार बता, बता। ईंटा उटा हियाँ ना रहे, भाग तारे नहीं तो। कैसे ना रहे? हम बहुत खराब है दादा, हम एक ही डाल को ही निकाल ले, बता देता ही, हाँ। हम और ऐसे डाल के निकाल ले सारे, बता देता ही। मतलब ना मनबा, तू ना मनबा। तो अपन एक कमजोर उसी। या हियाँ तोर रहन ही अपन जोड़, ही अपन चाहे हियाँ बाउंड्री खींच ले, चाहे दीवार खड़ी कर ले, चाहे अपन कबर खोद ले ससुर के नाती। महा झूठा है यार, समझे नहीं बता, बता है। नहीं, आजा, हम झूठा है, तू जौन है, दूध के धोवन भवा है ना? ये सिखावा ही आई है बुढ़ाई दाई। हम कहते हैं अपन अच्छा चाहे तो हियाँ जोड़े जिन। जोड़ब। जोन तै जोड़ बे। उखाड़ ला। जा, जोन उखाड़, उखाड़ ला। 112 पे लउबा, पेला बे, एम्बुलेंस पे 108 पे लद के जाबा, बताई देता ही तोका। भाई, हरदाय तो हरदाय पुलिस बुलाया, बहुत न्याय कराया तू। चला ससुर के नाती, हाँ। हम देखब के लद के जाता 108 पे। तू लद के जाता कि हम लद के जाता? तोका भर्ती कर दी, मार डली हुई तोका, सड़ाई के। अगर तोका हम ही ना दफना दिया ना, हाँ। तो हमार अरे कुछ नाम नहीं। समझाई ना, हमहू कम ना यही, हमहू असिल बाप का औलाद है ना, दूध पिए हैं, सब समझता है, पानी पिए हैं। नहीं, तू हमका समझाता है, हम पानी पिए ही ना। ठीक बा, जा, जो उखाड़, उखाड़ ले, जा, जा। उखाड़ ले, हाँ, कानी का उखड़वा सा, हाँ। अकेल पाई के, हाँ, तो कानी का उखाड़ ले हूँ। हमारा उ लड़का आ जाता तो का हम बताऊ? ससुर का नाती नहीं तो। का हो? हाँ, बोला। हमार गोड़ बनाए पिराए लगा, करिहइयाँ फाटी जात बा, केतना दूर चलबा? कोड़ापुर अबे तोहार पहुँच, हुअन से कोड़ापुर चला आऊ, अबे तोहार घरे नहीं आ पाए। अरे कोड़ापुर से जानती है, चलत यहाँ है, गड़ौरे पहुँचे वाली बाटू, चला। हमार अंगुरी मुचुक गई। 1 किलोमीटर है ये पगलऊ, चला। हमका गोड़ नहीं लैला। नहीं, आगे ले। हमारे थकाई लागल। अच्छा, या ले, पकड़, आओ। एका पकड़, बैग पकड़। एकदम मयात है तू हमका। हाँ, बैग पकड़, आओ बैठ। तू कितना मयात है वो, हम एक ही आकर के तू बैठ गया, अरे पागल, तोरे खाए जान न्योछावर यह है, तू बतावत यह। चला ना गाँव देश देखी, कही कि मेहरारू गुलाम है, मूड़े बैठा के चलत रही, मूड़े बैठ के मूती मेहरारू एकर। ए, तो हमरे गौना वाले बहुत हरामी यहाँ हैं। कहीं देखा परदेस सार लव मैरिज के आई है, सारा उ मूड़े साहब बैठा घुमावत अरे है। हरामी हो अपने, हम सब इतना प्यार से रहा जी, गाँव देश देख के जरा के लोग दोनों परानी कैसे रहा। और का? आवा, इहे देखा, इहे अपन घर अट्टा यहाँ। अरे तनी हमका आराम से ढकेले देता। ये देख, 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 बाबू हन, बाबू, गोड़ छू। तोहार बाबू हैं? हाँ। हमार ससुर? हाँ, तो ससुर, गोड़ छू। बाबू पा लगी। आशीर्वाद दे। गर्भवती भव, खुश रहा। ई कौन आशीर्वाद है? तब का कहत है? का हो? ई कौन आशीर्वाद है? गर्भवती भव? अरे ना समझती है, गर्भवती भवा मतलब जानता है, भविष्य में तू गदेलवार भवा, बेटवा बिटिया वाला। चला, वो समझ नहीं पावत हमें के है। लड़किया होई हमरे। अरे समझ नहीं पावत, हमार पतोह बाटेन। अच्छा, तनी एक आध दुई आशीर्वाद और दे बाबू, पा लागी। खुश रहा, खुश रहा। और क्या भैया? तोहार पतोहिया यही सनी मेहरारू तू। कबे हियाँ आओ? अमितवा? हाँ। अमितवा यहाँ ना? तोहार अमित के नाम बाटे का? अरे पागल, यहाँ आधार कार्ड में अमित है। सनी बताए रहा हमको। अरे, पागल यहाँ का थे, चुप रहो। हाँ। के अहइ? हमार गाँव वाला नाम है अमित। ई के अटा बे? बाबू हो। हाँ। देखा गुस्साया जिन तब बताऊ। अबे बताओ बे, के अटा? हम एका पहचानत नहीं है। बाबू पालागी। बहुत गर्मी। खुश रहा, खुश रहा। ई तोहार नइकी पतोहिया अटै। चूतिया बनाया ये तुमको। हमार पतोह हुआ अटै ससुर का नाती। हमार मेहरारू अटै। बौराई गा हा। हाँ बाबू, बौरान रहे तब बियाहवे करे। काहे, हम नीक ना अही का, सुंदर ना लागत अही? गुजर जा। अरे। नीक लागत हूँ। गुजरिया। हाँ, हाँ, ओका का? बतावल इनका मेहरारू, इनका बुजरी बुजरी गरियावत। ओका गुजरिया कहत है, ए मोरी रानी। तो गुजरिया। अच्छा, गुड़िया मान के। हाँ। अच्छी लागी थी, हाँ? बहुत, बहुत सुघर लागत क्या, बहुत नीक लागत देखा, क्या। देखा अटका बाबू। जाता, देखा मरी न जाए, हार्ट अटैक न आइ जाए तोहरे। बाबू को मैंने ऐसे बोल बताई, पागल ही है। भला हमारे भतारे के बोल के देखावे, अखिया में मंघाऊ मरचा झोंक न दे, बताया। धन्य हो दुर्गा माई। और का ना, धन्य हम तो चाहत रहे हमारे घर में ऐसा पतोह हुआ, हम तो तोहार परीक्षा लेत रहे पगलाऊ, तू काहे गुस्सान जात हो? देखा छुआ तो हूँ। हाँ तो पतोह हुआ, छुई लेन का भवा? अरे छुई लिया तो का भवा? तो का हम जौन है, आँखी थोड़ी मारत है। देखा तो हाँ, आँखियों मारत है। कहाँ मारे हम देखबन भे? अरे पगला बतावा तो अच्छा ऐसा करा, हाँ। तू से थका माना आई यहाँ, जा, जा आराम करत जा, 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 जा। चल। हमार चला। ई वाले में चल, ई वाले में। ई बोकरिया वाले में कहाँ लिया अच्छा, जाता? वो वाले में चल, वो वाले में। धन्य हो, धन्य हो सूर्य नारायण, बहुत बढ़िया किहा। हम त सोचत रहे कि हमार बेटवा एकदम नालायक है, बेकार है, कौनो क्रिया के नाहीं, लेकिन बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। जवन पतोह लइ आए, जवन मेहरारू लइ आए कि हमार एकदम करेजा गदगद होइ गवा। अब हम इनकर बदला लेबा, जवन मोटकी भैंसिया के लइ आए, यहाँ लड़ावत हिन हमसे, उहे के आगे खड़ी करत हिन। अब हम इनका बताओ ससुर के नाती, बबियुआ, रह जा, हमारे बेटवा के पहले खाए पिए दे, आराम करे दे, तब वहीं संझा के इनसे हम मुलाकात करी था। ससुर के नाती, तेरा था, थकाई आ जाता ससुर के नाती। अरे माई बाबू, हाँ। पागल है का? हम का करे? ले आओ झाड़ू मारता हमें। का भा? हाँ? चला बैठा, ले हम कहे तू सबे थका माना आ यहाँ, झाड़ू ये हम अरे लगाई बैठे ले। बनाए है मैक्रोनी, ले आवत है, खा। हम लगावत है झाड़ू, काहे बरे हम आई यही? बतावा ले, बुढ़ापा में नहीं झाड़ू लगाई। लेकिन ई कवन देवाल है बहिनी? बाबू। हाँ। ई का हुआ होई? ई कैसन है? उनकर दुअरवा मार चाकल देखात बा, हमार चारई बित्ता कहा, ये ई मार देवाल हियाँ सुआ बर बानी है। ताऊ दुलहिन, इहे त बतिया इहे है। तब हम एका ससुरवा के बोलावत ही, चला आओ, चला आओ। हमका इन्हन सारेन हमका अकेले पाए के बहुत मारत हिन दुन्नू परनियन। के? अरे उहा जौन बबियुआ बाटइ, आ जौन मोटकी है ओकर मेहरिया, दुन्नो मिला बहुत मारे। देखा भाई, आ जाई एका जोड़े नहीं, यही गिराई के हमका मारे न। अच्छा, तो बंटवारा पहिले न कइ चुका है का सब? अरे बंटवारा एकर बाप नाई मरा रहन, तबे हम बंटवारा भवा रहन दुन्नो जने के बीच में, लेकिन ई साला हियाँ तक कब्जा करत चला आवत बा। सोचत बा एकर बेटौना चला गवा, अब आवत है यही नाई ना, का करी हम कब्जिया लेई। देखी तहन कैसे रहत है यहीं अंदर देवाल। देखो, दुआरे तक। अरे रहा देना है तो बाहनन, अब हम मोटकी आ जा तू। काहे डराता हो? उन्हन धन्ना शेर बन का छतिया भुमुक दे मर जाई, हट जाई। आए हमारे बुढ़वा बाप का सतावत यहाँ, इतना नीक का हमार ससुर है, आई ना, देखो। दुआर बाटे छिन। अरे भैया, रहा झगड़ा करे के, हम ता झगड़ा से बहुत डराई था। काहे डराता है तू? ये पुलिस थाना जौन हो देख लिया जाए। देख लेबू? और का? संभाल लेबू ना? एकदम संभाल ले बाबू, तू अरे। देखत का या जोधा यही। तोहार दुगुना है। हम बतावत ही हमसे केहू लड़के देखाए, खाए जे दांत लगाए के हम कच्चा ही। ए, ए, केका खाई जाबे रे? त कैसे हमारे दुआरे आए रे? ई, अरे बाप रे बाप, ई कहाँ के मेहरारू हुआ? अबे, ई हमार पतोह हुआ टाई। कब लियाया है? आज लइ जाए, वहीं लइ जाए। ई हर सोहर छेड़ी है सब। अरे, कहाँ कहत है? सुगर असत मोल है, हम बतावत हैं। आ, तोर कैसे रे, का बता, तोर कैसे बा? बाप रे बाप, बताओ। जैसे छक्का पीटे हो। ताऊ, यह बतिया या ई छक्कवन की ना तब ये जैसे करिए जामुन। तू जैसे मेरे गाँव बड़की माई पुरनकी वाली। उ तो है जो ये। ना आई है अखाड़ा लड़ाई तू। हाँ। मेहरारू ऐसा तो मेहरारू देखा भिड़ाई ना चाहिए दादा। आ तू मेहरारू भिड़ा बता आगे। काहे ना भिड़ावे, काहे ना भिड़ावे? बता, हम पूरा दुआर रेस के बैठा है। तनिक जबान संभाल के, ठीक? तू के हू हो? इनकर मेहरारू है हो। अरे मेहरारू है हो, तब आई दूसरे के आंधर खात यहाँ। अच्छा, हम अपन खाई, खाई थोड़ी ना खाई। भैया हाँ। अरे वो अपन खाए तो ए भगवान, ये लठिया हुए एकदम मर जाबू बुजरा। ए दादा, ये गलत करता तू, मेहरारू में हऊ लड़ावत हा तू। बतावा ना, समझे ना, हमार हिस्सा, हमार हमरे भतार के कुछ बोलबू ना। भाग अपने दुआरे। अपने दुआरे रह के बात करते काहे नहीं? हमार जगह रेस रेस बैठे ना। आए हैं हरजइया, हमसे गलत तेज लड़त गए। आम के धने या, हमार राजा। या, यही रहा नहीं, यही सरहद रहा नहीं। बाबू। हाँ, यही सरहद, हाँ, यही सरहद या। हमार जमीन खाई ही। हाँ। आए हैं शेर भाई यहाँ हर अरे, तोहका आए बे आधा एक घंटा नाहीं भवा सही से, और तोहर इतना दावत जमीनी हिस्सा लगाऊ बे। और नाहीं तो का, बीस के आए सात लावा से भाग थोड़ी नाहीं। हाँ, का यहाँ हमार लड़म है, काहे अपन दुआरे घरे पर ही। पहले बात सुन, तोर बोली तोरे नैहरे में चले। हमारा देवाली से उठ यहाँ कह दी, चल। कैसे तोर देवाली है? जगह में। ये मुड़वा हम देख, मैं ठोक दे, मर गया अब। अरे, ससुर का नाती, हमारा रहता हुआ। खबरदार। इतने के हो तो मुड़े पर रखे हो तू पल्लू, लाज शरम कर तू। अरे, के तरह हुआ है भाई, पड़ जा, तोहर ससुर लागई। अच्छा, तू हमके सिखैबू? हाँ, सिखाऊ ना तो का, आरती लगी सिखाऊ का? नहीं, तू हम सीता सावित्री के माई भाई यहाँ, समझू ना? हाँ, तो हइया रे। हाँ। गंगा धोई यही, दूधे धोई रे। कवन है रे? समझे? कवन है? हम है बे। बतावा ला। हम है। का बे? अब देखा, अपने मेहरारू को समझा दे। का समझाई बे? 1 घंटे बहुत होगा बियाह करे। हाँ? कब आए हियाँ? एक बताओ, कब आए? बियाह करे हमका 1 हफ्ता हो गया भाई, यहाँ 1.5 घंटा भवा। ए, बियाह करे नहीं, नजरिया से देखे तब बियाह हो गया। बियाह तो खाली सेंदूर पड़ गए रहन, बताओ तो। इतना प्यार कर हम बोल, बोल, और काम बोल। तोरे जैसे सुअर सब नो लग जाए, कितना गोर क्या बतावा ला। हाँ, और का? बरवा देख सारे के। आपन मिलाई ले, हड्डा फिरिंगा है, ऐसा ता भाई हड्डा है, एकदम बहुत बा, लड़ाई दे। लड़ाई दे, लड़ाई। का चाहता बे? लड़ाई दे। का चाहता? लड़वा का? ए, चुप रहा, चुप रहा। हम सही कही दे। तू लोग जा, उधर जा। काहे जाई? हाँ, बोला। हियाँ तक हमार रहा, हाँ। हियन तक के तोहार रहा। हाँ। त बीचे में रख ला, हाँ। बात खत्म, दादा दादी के राज रहा, तो अब आपस में समझ ला। का रोज रोज के झगड़ा लड़ाई करत भौजी, हम बहुत भाई चाहत ही कि काहे अपने की हाँ, तू अपने मेहरारू समझाए दे, वही जोड़ दे, बात खत्म। ए पगली, ए पगली, जब ते ना जानते काहे अपना कैसे कैसे करती, हटाओ, हम रखत है। यहाँ पर रहा। का हो, ओकरे गोरैया देख के पिघल गया का? कहाँ पर रहा? या, सरहद या, ये सरहद या बेटवा। ओकर गोरैया देख के पिघल गया का? हाँ, ईमानदारी से हम ओकर लेना चाहत ही। हाँ। रखा भैया, रखा, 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 रखा। चल। अरे, महू रखवा ली यार, जल्दी करा। हटा यार, पता नहीं का। सोच रख, सोच रख, सोच रख। टेढ़ होत बा, टेढ़ होत बा। अरे, सही है। कहाँ सही है? ई लाइन जोड़ दे। बाबू। या, सोच होई के, चल। चला, जाए दा, जाए दा, रच के जाए दा। चल, आओ, चलिए अपने, चल। चला। का घिउरत या? खा जा। नजरिया ना मारो राजा जी की मैं शर्मा गई। इधर का ये कर दिया, इधर जा।